अरे यार, ऐंठत ऐंठत बंद होइ गए। चंदन, कहाँ है चंदन? इतना बड़ा तू बनाओ, ऐसे बनाओ। हेलो गाइस, हम सब लोग वो अल्लाह जाने जाओ, इसे मैंने लगाना। अच्छा, इसने? हाँ, बाद में बोल देबे हम अलग से। हाँ, प्रसाद वाली है यार। अरे। चलो, बोलो। अरे, बोलवा कुछ। हाँ, गब्बर ठाड़ा बोला यार ना। चला, मैं चलो भाई, यहाँ पर आ गए उल्टे कढ़ाई में। हाँ। चलो, बिना बोला यार। गाड़ी वाले परेशान कर दिए हैं। चलाओ, चलिए। गाइस, चंदन, कहाँ गए? बउआ। बउआ, थोड़ा रुका। भल्लाल देव। जय बाबा बजरंग बली उर्फ भल्लाल देव। कहाँ गए यार, जौन गनवा से? जय बाबा भल्लाल देव, बजरंग बली, कृपा निधान। घंटी बजाओ संगम। अरे यार। तो गाइस देखिए, हमारे रमन भाई जला रहे हैं और भगवान से मनोकामना कर रहे हैं। देखो भी, पूछते हैं क्या मनोकामना कर रहे हैं, और उसके बाद पूछेंगे। ये ला, ये ला भाई साहब। ये ले। ये देखो। तू तो चियार के दौड़ता है। आराम से। आराम से भाई। बजरंग बली के धर्म दांत ना दिखाओ। मनोकामना मांग ला धारी, नहीं दोबारा लौटबन करब है लाइके। जय बजरंग बली कृपा निधान। चंदन के उनके का कहते हैं, बउआ पूजा होइगा, अब दूसरे को वाला है, विनय करता है। विनय लाल करता है, देखिए भाई साहब। विनय मांगता है कुछ मनोकामना अपनी इच्छा अनुसार। अरे देखो, कम रखा जाता है यार। सब अपन अपन मांगत हैं, संगम का मांगत है, बतावा यार। अरे यार। का मांगत है भाई इतनी देर से? देख जा, दूसर कुछ नहीं मांग लिया। शीरू का मांगे हो? हम तो मांगे हमार जितनी बेटी वहाँ सब ग्रो हो जाए। हाँ, ठीक है। यस, ठीक है बाबू, यस। चल, शक्ति दे दीन हनुमान जी के तोरे पर। चल, छुआ। दिखाओ, ना? आए, अब इधर से तगड़ा आए। बंदरवन से ना, ये बंदरन दोस्ती ना करना, लेके भाग गया मोबाइल वोबाइल सब। कुछ न कह पाओ जी। हाँ? 15-16 हजार के नुकसान। अरे जाओ, ये अल्लाह भाई। ये ले भल्लाल बाबा जी। बाबा भल्लाल देव चढ़िए भरा। ये कुछ मिलेंगे नहीं ना संगम यार, छुट्टा है नहीं, का करबा। हाँ यार, जय हो बाबा लक्ष्मी मैया, विष्णु और विष्णु भगवान। वीडियो वायरल हो जाए, काठी भोले बाबा। या पहुँच गए, बउआ बोला। हम दूसरे के बनाए लिए थे, हमारे बनाई के का हो संगम? फोटो खिंचौबा? हैं? फोटो खिंचौबा? भैया कहाँ चौक खींच लीजिए का है। तो गाइस, सब आ गए हैं दर्शन करे। चला भाई, दर्शन वर्शन कीन जाए। अरे सब कहाँ इधर ऐसे आ गए सबके। अब बोले वाला। हाँ। हाँ, बोलो। जय बाबा बजरंग शंकर भगवान। हेलो। आओ भैया। घरे? हाँ, हाँ, जा यार, तू तो।